प्रधान जी। बाबू, ये तो मुखियाइन चाची के आदमी है। अरे प्रधान जी है। हाँ, मुखियाइन चाची के ना, जौन अबकी प्रधान बनी है अपने गाँव में। बस हम कहे अब कल है बस्ता मिला, हम कहे तनी गाँव चे देख। आइ गए प्रधान जी। नाहीं कहबे बस्ता पाइ गए तो मुँह ना देखाए। हाँ, एक हमरो जो ना दिलावा देखा था, कैसे लड़किया बच्चा ले गुजारा करता है प्रधान जी। और हमरे बूढ़ा पेंशन लगवा दे। पेंशन तो वहीं जाई, तुरंत लगवा दी भाई हम। कौन चाही, नटराज की दूसर? लगा ले भैया, नहीं तो भाई गाँव के मनई आइ जइहैं, कहिहैं इनके घर गंधात है। अरे प्रधानी भैया, कुछ इहे झड़ुआ लगाउबू, कुछ हमहू सबके खियउबू पियउबू, प्रधान कॉलोनी वोलोनी लगउबू। अरे चाची, काहे ना खियाउब पियाउब? हाँ। कॉलोनी, अरे सबका मिठाई उठाई मिले, घरे घरे पहुँचावा जाए। अच्छा ठीक है, हमार सब कॉलोनी में पेंसिल से लगवाबू कि नाहीं? अरे चाची, काहे ना पेंसिल उलसिल लागे, सबका लागे, ये चीज सब कुछ होए। हाँ। तसल्ली रखा, अबे नई नई जीती यही। हाँ। और अब सब कुछ होए, काहे ना होए? हाँ, तो पेंसिल से माँ सबको लगवाओ, कॉलोनी वोलोनी लगवाओ, माँ सबको देवावा ना, प्रधान तो होइ गए हा। ठीक है, आवे दे मालिक के। हाँ। तो फिर हम कही थी। मालिक, प्रधान तू भया, मालिक आई है। प्रधान हम भए ही तो मालिके जइहें का, अब हम गाँव भर जावे? का भा? अरे चाची, अरे आए यहाँ कहत यहाँ मिठाई उठाई खियावा। कॉलोनी वाले। अरे चाची, मिठाई कहाँ हैरान या, कॉलोनी कहाँ हैरान या, पूरा मुर्गा दारू बंटवा दीन, और का चाही पूरे गाँव में? कहाँ रहू तू, सही बतवा के आवत? हाँ। हमका सब मिलबे ना। तू से क्या रहू, घात छोड़ दे, कहाँ से मुर्गा पार्टी चले तो हाथ से, तू कहाँ से चले? साइड हो, बोलाए कि नाहीं? पूरा माइक लेके प्रचार करत रहे, प्रचार। का मैं तब घर लड़कियों बच्चा नारन के बोलवा लेते। अरे चाची, का पता न रही हो, देहे हो लड़कवन के, जाऊ तो पूछू। ठीक है, चला, ठीक है। पूछा, पूछा, अगर न मिला हो बताइए, फिर दोबारा देब। ध्यान देहे रहा का। ठीक है। माँ सब पीछे से ना, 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 जितना छान यहाँ सब पूरा पक्का लहरा है, हड़बड़ा दिन अबे तो पहला दिन तो बस्ता मिला बे हमका। चला, ठीक है। अबे पूरा 5 साल है, 5 साल पूरा बाबे। ठीक है, ठीक है, देखा, ठीक है। हाँ, दाल बचा बा, चला। सब केहू आपे खा जाया बढ़िया रोज मुर्गा। हाँ। ठीक है चाची, प्रणाम। नमस्ते चाची। इनका सही तनी लंबी लंबी फेंक देवा करा, आवा करे केहू तो। अरे तो लंबी लंबी फेंकत रहे, पहुँची तो कहा लागी तो काव कही और। हाँ, हाँ, जहाँ बेइज्जती ना हो पावा, अगले पंचवर्षी जैसे फिर मिले। उहे तो, जब माहौल बना रहे तबे तो मिले। ठीक है, ठीक है, जाता है, पानी उनी लेके आवा तो, बहुत पियास हो जा। ठीक है। तनी पानी उनी पी लीन जात, पूरे गाँव का माहौल देखा जाए ना। हाँ प्रधान। ला पनिया। अरे, ई न पिए का? ना, ना, ना। न पीबे? ना। चला ठीक है। अब आपके छत्र छाया में रहा 5 साल, अब जान लगी। कौने फ्रिज में रख दे रहे? अब जानता है आजकल फ्रिज लगी है ठंडा गरम करे वाली। अरे रे बटनिया भूल गए रे, का दबावे क्या? अरे ठंडा कह दे, कहे दे गरम करे के पानी। ओहो, ध्यान नहीं उतर के वा। हाँ, प्रधानी खुशी में अब का करबू? अब जानता है खुशी के मारा समात ना है। हाँ, कहाँ समाए? चला ठीक है, तू यहीं रहा। काहे? काहे का? अरे प्रधानिन हम आई तो गाँव भरे हमका जाए के परे, गाँव भरे के मनई के देखभाल करे के परे। आखिर हम सब एक था बरे ही। तू सिर्फ अपन एटीएम हमका दे द्या, आ चला गया तो का हुआ? जब मीटिंग रहा करे, वही मीटिंग में चले गया तो का बसाओ का जाए कि ना, ना तो का? हम दू जने काफी यही। चला ठीक है। पूरा गाँव मारा चमका तो का ब्लॉक चले गया है, अब बैंक चले गया है। ओकरे तीसरी जगह का तो चला कि ना, ना तो का? एके मतलब हमका सिर्फ मीटिंग में जाए के होए, पैसा निकाले जाए के बस, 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 समझ त गऊ, वह एटीएम कार्ड हमका दे दू। ठीक है। हाँ? ठीक है। और जब काम लगा करे बैंक में, तो कल लिया चला करब। चला, ठीक है। पूरा गाँव टेंशन ना लो, पूरा गाँव मारब हरियाली छाई जाए। चला, ठीक है, हाँ। तो कौन दिक्कत के रहे, गाँव न जाए के होए। चला, ठीक है। चला, ठीक है, जा, आप देख जाओ गाँव देश के मनई के, आ हम चली तनिक रोटी ओटी बोली। अच्छा, चला, ठीक है, जा तो दो तीन हकोइया पोड़ ला। हे, चल अबे पिछले गाँव में चले बा। चल। चल। यही। अब वही घर हाल चाल पूछ लीन जाए। अरे चाचा, हाँ हो। ओ चाचा। हाँ भैया। प्रणाम भैया, प्रणाम। भैया, प्रणाम, प्रणाम। कहाँ हैं आपके पापा? अरे चाचा, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और प्रधान जी? बाबू, ये तो मुखियाइन चाची के आदमी है। अरे प्रधान जी है। हाँ, मुखियाइन चाची के ना, जौन अबकी प्रधान बनी है अपने गाँव में। हाँ, हाँ। और हाल चाल बढ़िया बा? बढ़िया है प्रधान जी, कैसे चले ना आप? बस हम कहे अब कल्हे बस्ता मिला, हम कहे तनी गाँव चे देख लीन जा, घर दुआर हाल चाल बढ़िया बा कि ना गाँव देश का हमरे। नहीं, नहीं, अच्छा है, चला है। अब देखते हैं यहाँ, अब देख लें प्रधान जी, हमारे छप्पर है यहाँ, कुछ जुगाड़ अबकी ध्यान के रखिए का। अरे आज दादा रहता है, बाइक खड़ी बा, इतना बड़ा जवान लौंडा खड़ा बा, त कॉलोनी का जरूरत बा तोहका? अरे तो प्रधान जी, फोटो कोनो जरूरत अब ना आया है। चाचा, ई का कहि देहा? का कहि देहा ई आखिर? जब हम आप सबका जिताए हैं, तब तो कहा भैया वोटवा द्या, बन जाए तो है पक्का घर। हम कहते बाबू, ऐसी बतलावे जिन करा, मुखियाइन चाची से चला बतलाई। अरे यार, काहे कॉलोनी चाही, तू मुखियाइन के लगे जाता है? आखिर का करवइया है तू मुखियाइन के साथे? हम पूछत ही, हम आई केथा बरे। हम कुछ ना चाहित, बाबू के नाव एक ही कॉलोनिया देवावा। एक ही का, दू ठे देवाऊ। लेकिन जानता है चाचा, ऊपर से निचवा कुल लागत पैसा। समझत है हमार बतिया? हाँ, तो पहले बतावे चाहिए ना आपका। एक ही कलमिया डोलावत है, ओहू के ले लेत हम 5000। हाँ, वो तो सही है प्रधान जी, आपके बतिया हम मानते हैं। सही है कि नहीं? तो एक ही का तो कसे दो दी कॉलोनी पास करा देब हम। एक ही तोहरे नाम, एक ही तोहरे बेटौना के नाम। लेकिन यह कुछ जुगाड़ करा दे तो हम एक ही का भियाने गिरवा दी ईंटा हम। जाने बाबू, दई दे। कुछ दई दे। सुना? अपनो नौना करवा ले हमरो। कम से कम 20,000 रुपया रहा दो कॉलोनी के। जा बेटवा। टेंशन ना ले, हाँ। एक आध लौंडा और पैदा करा, हम एक ही का दू ठे देवा देब और। का यार प्रधान, मजाक करत है तू? अब बुढ़ाई दा का लड़िका पैदा होए। अरे तो हियाँ कॉलोनी लेके महाराज निका निका का कह डावत है तो। प्रधान जी, क्या 20,000 पूरा है? 2000 कम बा चाचा। 2000 कम है, बाकी 20,000 पूरा है। चला ठीक है, ओका तो गिरवावत है ईंटवे, हम कम कर लेब, घबरा जी। कम नहीं करे क्या प्रधान? पूरा दे दे, हाँ, ये पूरा पैसा है, 2000 कम है। 2000 दे दे, हाँ, लेकिन। दे दे, चाचा। चला ठीक है, भियान ईंटा गिर जाए, ठीक है? ठीक है। ठीक है प्रधान जी। चल, अच्छा चलता ही यहाँ। चलो अबे भैया। और सब घर देख ठीक है भैया। ना जानता है, बड़ा बेइज्जती हो जाए। खुश रहा, खुश रहा। ये बस्ता पाए क्या, हाँ तो। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है? ठीक है भैया, ठीक, चल। चला बेटा, चला। चला, अब लहिया है, मिल जाए, पक्का घर हो जाए, कम से कम जौन छानी है तो। कहो चाचा। हाँ प्रधान जी। अरे चाचा, आवा, आवा। आइ गए प्रधान जी। नहीं, कहबे बस्ता पाइ गए तो मुँह ना देखाएन। हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे चाची, प्रणाम। प्रधान जी, हमरो देखा कबो मिले कॉलोनी उलोनी इकट्ठी। दिक्कत बा का? अरे प्रधान जी, इतना चुअत उअत रहे, ठिकान ना बाटे। अच्छा, हाँ, काफी चुअत होए ना। हाँ, इकट्ठी हमरो जो ना दिलवा देखा था, कैसे लड़किया बच्चा ले गुजारा करता है प्रधान जी। लेकिन चाचा जी, आप ही बताओ हैं। हाँ प्रधान जी। टमटम वमटम तो लाई ले हैं, हाँ आप। हाँ, हाँ। तो कॉलोनी का जरूरत बा? अरे प्रधान जी, लोन पे ले कैसे कैसे एक जो ना चला, काम चला हुआ है। अच्छा, अच्छा, घर मतलब दुआर चलत है कैसे? लोन पे ले हैं? हाँ प्रधान जी। अच्छा, अच्छा। तो कै कॉलोनी चाही? अरे जौन आप दे सके गुजारा करे के ताई। अच्छा। हाँ प्रधान जी। तो एमा डबल मड़ई देखा दिया है, डबल चाही फिर एके मतलब। हाँ जी, हाँ जी। एमा दुई परिवार रहत हन का? हाँ, हाँ। लागत तो अइसन बा। चला ठीक है, कॉलोनी तो पास कराइन देब हम। हाँ प्रधान। ओकर टेंशन आप सब जिन लें। हाँ, हाँ। ठीक बा? लेकिन कुछ पैसा लागत पास करावा। हाँ प्रधान जी, पहले आप करें तो हम दे देना, बदवा में पहले पास तो कराओ आप। बदवा में बदल गया तो? ना बदला प्रधान जी। हाँ प्रधान, कॉलोनी ले देवा। वही बरे चाची जी, वही बरे हम जुगाड़ करते ही, जुगाड़ करते ही वही बरे कि डबल कॉलोनी मिले। ठीक है। ठीक बा? और हमरे बूढ़ा पेंशन वेंशन लगवा दे। पेंशन तो वहीं जाई, तुरंत लगवा दी वहीं हम। कौन चाही पेंशन, लेटराज चाही, दूसर कंपनी कौन चाही? अरे हमका लेटराज पेंशन ना चाही, वृद्धा पेंशन चाही। अच्छा, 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 वो पेंशन, वो वाला। तब ठीक, ओकर तो भियाना लगवा देबे। ठीक है। टेंशन ना ला। ठीक है भैया। हाँ प्रधान जी। अच्छा, अब हम चलत ही, आपके कॉलोनिया हम दो पास करा देबे। जी। लेकिन हमार ध्यान रखे रहिए आप। ठीक बा? ठीक, ठीक। कॉलोनी आए के बाद बदला ना। हाँ, हाँ, बिल्कुल। कम से कम 20,000 लागे। दो ठो रे का? हाँ। ठीक है, ठीक है, पास करावे पहले आप। हाँ, पास करा देब, लेकिन बाद में। ठीक, ठीक, समझता है ना? ठीक, चला, ठीक है, चलत ही, हैं? हाँ, नमस्कार प्रधान। चाची, चलत ही, बिहान पेंशन लग जाए आपके। ठीक, चलो। ए लड़के, इधर आओ। का बा? बंदरा प्रधान घर कौन सा है? यही तो है। यही है? हाँ। अच्छा, अच्छा, बुलाओ उनको। बोलो, सेक्रेटरी साहब आए हैं। वंदना प्रधान, वंदना प्रधान। का बा? सेक्रेटरी साहब आए बाटन, चला। सेक्रेटरी साहब। हाँ, हाँ, वाह, वाह, वाह। वाह, ये नहीं है इनका। आप प्रधान हैं? नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे। ठीक, ठीक, बैठ जाऊंगा। और आपको चलना है वहाँ बैंक। बैंक? हाँ, वहाँ जो है अकाउंट उकाउंट खुलवाना है कुछ ना, चार्ज मिले, चार्ज भी तो मिलना चाहिए आपको। हाँ, सही कहे। भाई, ग्राम का विकास भी तो होना चाहिए। हाँ, हाँ, सही। तो आपको चलना होगा वहाँ बैंक में, वहाँ से अकाउंट खुलेगा, उसके बाद फिर अपना प्रोग्राम जो भी करना है करिए। ठीक है चाचा, मगर मालिक हैं ना, मालिक आइ जाते हैं तो ठीक रहत है ज्यादा। तो कब आ जाएंगे, उनको बुलवा लीजिए। अरे चाचा, कहेन तो कतहूँ गौनम ग रहेन कुछ काम से, कहेन आवत ही। वंदना जी। जी। चार्ज तो आपको मिल गया है। हाँ। है ना? हाँ। तो बहुत सारे कार्य करना है, उस उपलक्ष्य में आपको बैंक तो आना ही पड़ेगा। ठीक है। बहुत सारे कार्य है, खाता खुलवाना, जो भी है, जो भी प्रोसेस है ब्लॉक का, वो तो पूरा करने के लिए आना ही होगा आपको। ठीक है। तो आप आइएगा और अपने पति को, आप करेंगे प्रधानी कि आप पति करेंगे? अरे चाचा, वही करेंगे, हम कहाँ गाँव में जाएंगे और सेक्रेटरी साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार प्रधान पति, नमस्कार, नमस्कार। का हाल बा? हाल चाल सब बढ़िया है। तो ब्लॉक आना है आपको, जो आपके ग्राम सभा का जो प्रोग्राम है, जो भी ये सब चीजें हैं, हाँ, हाँ। वो अपना आके जो है मिल लीजिए साहब से, है ना, और बैठ के वहाँ प्रोग्राम हो जाए। मतलब मीटिंग है का? मीटिंग? मीटिंग होगी, मीटिंग होगी, जो योजनाएं हैं, तमाम तरह की योजनाएं हैं, वो समझाना होगा, सब आप समझिएगा, है ना? मीटिंग है, आप आइएगा दोनों लोग, है ना? ठीक है। तो हम चल रहे हैं, आइएगा आप। अब पानी वानी पिएंगे ना आप? नहीं, पानी नहीं, मैं अभी दूसरे ग्राम सभा से आ रहा हूँ, वहाँ के पास हमको भी मतलब बता के आ रहा हूँ, वहीं पानी वानी पी लिया था। आप जाते हैं, चाय वाय पिए, बनावा, बैठे आप। अरे चाय वाय क्या पिएंगे, चाय वाय तो पी ही रहे थे। ए, कुर्सी उर्सी लउबा, खड़ा हा। ले प्रधान जी, बैठे। और का हाल चाल बा सेक्रेटरी साहब? एकदम बढ़िया है, बढ़िया है प्रधान जी। हमहूँ चला गए तनी गौना में। अच्छा, अच्छा। हम चला गए तनी मिल आई, नाहीं कि प्रधान जीत गए, मुँह न देखाएं। ये तो आपका कर्तव्य है। हाँ, वही तो। तो कहा थे साहब? हाँ, बोलिए। जौन पुरानी लिस्टिया रही ही। हाँ। जौन पुराना प्रधान रहेन ना, जी, जी। एको काम ना कराएन पूरे गाँव के। हाँ। पैसा खाइ गए, लेकिन काम ना कराएन आज ताईं। हाँ। वो लिस्टिया आप हमका दे दीहैं। हम लिस्ट आपको दे देंगे। दे दीहैं आप। अब जौन जौन नाम कहबे हम, हाँ, हाँ। वही वही नाम आपका चढ़ा दे एक बार। नहीं, चढ़ जाएगा, नाम चढ़ जाएगा, लेकिन उसके लिए भी जान रहे हो ना, जुगाड़ पानी कुछ लगेगा कि नहीं लगेगा? गत रहे, गत रहे, हमहूँ जुगाड़े पानी में। दुनिया जुगाड़ पे चल रही है। 5000 मिली, दो तीन कॉलोनी पास करे का है। जितना चाहोगे उतना हो जाएगा, सिर्फ हमारी कॉलोनी आप पास करते रहिए, बाकी आपकी कॉलोनी मैं पास कर दूंगा। तू का खड़ा है यहाँ? हटा यहाँ से। तो हाँ। जान दीजिए हम। अरे, ऐसे दूर रखा करो इन लोगों से। वह न मोड़े चढ़ा हरदम। वही, वही, वही। तो कुछ मिल गया है? है जुगाड़ कुछ है? अरे, कुछ आपक जेबिया गरम हो जाए। बिल्कुल, बिल्कुल भाई, तेल पेट्रोल लग रहा है, गाड़ी चल रही है। वह तो। तो वहाँ भी खिलाना पिलाना पड़ता साहब लोगों को भी ना, अकेले थोड़ी हम हैं, तमाम लोग वहाँ भी हैं। ला, 2500 बा। अरे, बहुत है इसमें, बाकी और देखिएगा, बाकी इसमें हो जाएगा, बाकी और लगेगा। लिस्टिया हमार तो ठीक है। ठीक क्या है, ये 2500 में क्या होगा? अरे तो हमरो लड़का बच्चा हाँ, हमरो पेट है साहेब। कम से कम एक कॉलोनी का आप 10,000, 5,000 लीजिए और हमारा अंश उसमें है और हमारा अकेले नहीं है। ठीक है, ठीक है, अबे एक्के ठौरे मिली है, अबे दो तीन चार ठौरे तो मिलबे नहीं भाई। हाँ, वो करवा देना, मैं करवा दूंगा उसको, आप देख लीजिए अपने हिसाब से। ठीक, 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 ठीक है, ठीक है। चले फिर? हाँ। तो ठीक है, हम चलते हैं, उसके बाद फिर। लेकिन लिस्टिया हमार शुद्ध कहिए। हाँ, हाँ, आप लिस्ट एकदम जो जैसे कहोगे, आप मुझे खुश करते रहिए, बस, बस। हाँ ना, ले, ले, फिर 100 रुपया और ले। लाइए, लाइए, लाइए। ले। लेकिन ध्यान दीहैं आप। ठीक। ठीक, ठीक। ठीक, ठीक। ये बनी कि नहीं? अरे, हमार चरिया बन गया, उहे पूछे आवत रहे। पूछा जाए, चला जाए दे, चला गए, कम से कम चाहिए तो बचिए। आ, तो तोका बैठावे के न चाही, रोके होते। बैठाए तो रहे। सीरियल देखत मेहरारू उठती ना कभो। चिल्ला जिन, तनिक धीमे बोला, गाँव देश के मनई सुनिहैं त कहिहैं प्रधान प्रधानाइन के बिगड़ा बाटे। चली गऊ हुआँ सीरियल देखे, बताओ क्या कहानी। अरे चाची प्रणाम, प्रणाम चाची। खुश रहा। गोड़ जिन धरा प्रधान, जानता है? पैसा नहीं जा, घूस, अरे, अरे, चाचा, चाचा। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। चीन्हा ता हा, प्रधान जी? चश्मा उतारी तो। हाँ, अपना चीन्हा। हाँ, अब कहाँ प्रधान? पहचानत ही चाचा, सबका पहचानत ही। का प्रधान पैसा ऐसा तो घूस खाए चला आया? तो कॉलोनिया कब देबे? ओटवा देबे त है, पसनिया दबावा। अरे, तो कॉलोनिया बताए तो भट्ठा पे ईंटा पाथा जात बा। भट्ठा पे ईंटा ना प्रधान, 2 साल होइ गया, 20,000 लेके आया हमरे घरे से। हमरे बब्बो से ल्या, हमहू से ल्या, चाची से ल्या, एनहू से लेके आया। ए प्रधान चाची, तोरे पीछे सबसे पैसा ले ले करता है दलाली। बेटवा, पैसवा खा खा इतनी बड़ी बिल्डिंग बना ली है यहाँ। तब? अरे चाचा, इतनी बड़ी बिल्डिंग का आवा खड़ी कैलीन? ई तो हमरे सास ससुर को बनाई रही, अबे बिल्डिंग ना खड़ी करे रही, एक अबे बात अपने प्रधानी में एक ईंटा गिराए ना, ना, तहूँ जानता है। प्रधान चाची, तू सही है, लेकिन ये नहीं सही है। बतावा चाची, गरीब आदमी, एनसे 10,000 ले, हमसे 20,000 ले, आ एनसे 20,000 ले, आ या भाइयों 20,000 लाए हैं। जोड़ा कितना पैसा होता है? हाँ, ई बात ये सही है। बतिया हम कहते सही या, लेकिन हम कहते भट्ठा पे ईंटा पाथा जात बा, कहाँ से कच्चो ईंटो गिरवा दी? हाँ, ई तो बतिया सही है। पास करवावा, हम दूसरे भट्ठा से ईंटा ले। आ चाची और सुना, दोनों जने पैसा लेत हैं, दिन भर ठेका पे, एनहू ये दोनों जो रखे हैं चमचवा, ठेका करता है दारूबाजी। हमारा सबका गरीब आदमी खून चूसता है। हम चाची तोहार इज्जत करत नहीं करब, तोरे नाम FIR। अरे नहीं भैया, रुका रहा, हम ऐसे पूछत ही, ये तरह जिन करा, हमरो गांव समाज में नाव है, हम तो कहीं बड़ी बदनामी होइ जाए। मजूरी के के तो कैसे हम सब पैसा बटोरी था। बतावा चाची, अरे तो कहीं ना वोट दी ही। नाहीं भैया, सही बात आप कहत हा, कौनो आप सबके साथे नाइंसाफी ना होए, जौन होए सब सही होए। कहो, ई का बा सब कहत हा? का कहत हा? हम सुना, हमरो गांव समाज में नाव है, ठीक है, और नाव दोनों जने हमार जिन डिबोवा। का करी आखिर हम? तो का करबे, तू का करे, ठेकवा पे जात है पैसवा ले ले। अरे प्रधान। मुर्गा खात हाँ, दारू पियत हाँ, दोनों जने प्रधान बानी यहाँ तो इनका प्रधान है तो हमका सबके दे पैसा। अरे चुप रह तू चाची। अरे चाची, ओटवा दीन यहाँ तो हम जौन पैसवा ले हम तो है कॉलोनिया वोलोनिया पास करवाउब। 5 साल के दिन तो बीता वाला, हमार सब ठीक है बच्ची, तोहरे ऊपर विश्वास है हमका, तोहरे ऊपर विश्वास आ, ए दोनों दलाल के ऊपर हमका विश्वास बिल्कुल नहीं है। नहीं बाबू, अगर 10 दिन में पैसा ना मिला तो प्रधान के भेजवाउब जेल। बहुत इज्जत करे हम। अरे भैया, हम आप सबसे गलती मानत ही, चला ठीक है, हम आप सबके, ठीक है, आ पैसा सब कॉलोनी वोलोनी गवर्नमेंट देत है, ठीक है, आ पैसा अब एक न देत जाए तू सही, अब कॉलोनी हम देवाउब तोहका सबका। ठीक है, प्रधान। पैसा एको रुपया ना देता, घूस खा खा को दे, हम पता तो 5 साल दिन बीत गया। चला, चला, नहीं, ठीक है, अब ये प्रधानी न चलाएंगे, प्रधानी हम चलाउब। ठीक है, प्रधानी, ठीक है। ठीक है, ठीक है, चला, पठाओ दिन दुआ। चला, ठीक है, अपने अपने घरे जा। ठीक है, चल, ठीक है। हाँ, चला जा, जा यहाँ से। घर प्रधान के कुछ कहा। तू दारू दोनों जने पी पी मारे यहाँ दिमाग खराब कर दे है, गाँव भरे में बेइज्जती करावता है। आय? का करी, अब नशा लाग जात दारू तो। नशा लाग जाता, अपन नशा कंट्रोल करा, ठीक है कि नहीं? मारे यहाँ गाँव भरे में नाक कटाई दे दे, प्रधानी के नाम डुबो के रख दे यहाँ। अकेले नहीं छोड़ देता। अब आज के बाद अगर सुन ली, केहू से पैसा ले गए रहे हाँ, आ कौनो चीज ही बिना, तो खैर ना आए है तो हाँ, एका बताइ देत ही। ठीक है साहेब, ठीक है प्रधान साहेब। हाँ। ना जाब आखिर हम। हमार नाम डुबोवे के ना है, ठीक है? हम दुनिया में इज्जत कमाए, नाम कमाए, आ तू हमार बदनामी जिन करावा। ठीक है भैया, ठीक है, हमार मूड पाकत बा, आप जा। पाकत है तो हम एकदम से पकाई देबे। अब हम ना जाब, हम ना जाब भैया। अगर ठेका देखाइए, दोनों जने टांग पकड़ के चीप डाउब। चला ठीक है, आ जौन तू गाँव भरे पैसा ली ना, हम सबको पैसा वापिस कर देत है। आ तोहका गाँव में जाए के ना आया, केहू से रुपया मांगे के ना आया है। ठीक है भैया, ना जाब, ना जाब भैया, ना जाब। आ गए तो तोहार ठीक है ना आया, हाथ गोड़ तोड़ के ही सब खिजाए देबे, चूल्हा बैठा रहबे। अच्छा जा चाय बनवा। चाय दे, नहीं मैं देखा तो दे दे, पी ले आज। बैठा का ऊँट से खड़ा हा। अब हमार तहा कहाँ से चखनवा चले? कहाँ से चले, कहाँ से? अब ना चलता है। कतहूँ सुनत त ना है? जानता है? हाँ। कहता ते का ठीक गहनवा बेच दई। बस। ना? हाँ जी, वह हम कहे वाला रहे हैं। हाँ, तो हमरे मन के बात जान गए रे। जानता है? अब ई तो अब जा ना दे एक एक दुआरे। ना। एक गहना काट बेची, एक आध साल बैठ के दारू पिया जाए। हाँ। ना? और का? ओहू देखा हम कतो ना जाता ही, हमारा चखनो चलत रहा है। चला ठीक है, चला आवा चली।